और 27 के। अबे ई लाल है ये, चलावत चलावत, तू गड़ जरत ना है ना, जौन तू कहा था। नहीं, नीचे पकड़त रहा थोड़ा। पकड़ ले। धीरे धीरे, धीरे, टाइम लागत तबे तो, नहीं तो फट से डाला, फट से लाल बा निकाला। नमक डाई? हाँ, डाल दे। या, एक चुटकी डारा था है। बस, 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 ठीक है। और डाली स्टार? नहीं, बस। ना है भैया, बस। सेंधा नमक वाला रहा। बस करा, बस करा। ना है, सेंधा नमक डाए, डाए। सेंधा नमक लगाया ना कर तो। नहीं। ना कोयल के आवाज। ले, भंड कइ दे हैं ये। अरे भले भाई। अरे, उ जल जाए। नहीं तो जल जाए। जानता है, इनके लगे मंत्र है, मरिए भाग कर सकल ले। अरे भैया, तू कहाँ जुट गया है? कहाँ गए तोहरे छोटे भाई? अरे छोटे भाई लाग हाँ भैया, और बहुत काम है। हाँ भाई, कौने खान भूजत है, बड़ा तगड़ा महकत है। एका उतार ले भैया, नहीं जल जाए। उतारत तो ही यार। या सहूरो गुना है यार तोहरे तो। अरे तो यार, ऐसे हम चढ़ावे उतारे सब जानी थे। अच्छा। और का? हाँ। बस देख, हाँ, कौरत रहा इसे। एका ठंडा है यार। अलुइया कहाँ चुरतिया हो? अरे भैया, वीडियो ने बने। हाँ यार, ओमा अलुइया कहाँ चुरतिया? ए, उ तब तक बुझ जे यार, जानता है। उहे तो होइगा उ। भैया देखा, भौरी के जौन है प्रोग्राम बने चलता है, यहाँ कंडी वंडी लइके आए हैं और लगावत हैं भौरी। आटा वाटा अंदर साना जात है और आज बरमा यहाँ देखा जुटा है बकायदे का सजावे वजावे। अब्बे यही पे आग लागे गमगमा के। एक साइड से रखबे, अच्छे से रखबे तबे बने आग। सटाए के रखा सारा कंडी जितनी है। और लहकई है धकधकाए अब्बे। जलाए दे। अब आधा घंटा में सब बन के तैयार होइ जाए। पेटे में होइ सकत कुछ बाटी खेते में पहुँच जाए पेटे के बाद। यह इनका जीभ लपलपात यह पहले न। बाटी चोखा खा, हुआँ 30 रुपये दे के पड़त है यार, हियाँ फ्री में मिले चलता है। बे, एक कटोरिया घी लाए ही बोतले में है। सही के? अब्बे निकारब गमगमाए के। घिया ना बताया यार, लेके आवा। अरे, सब व्यवस्था है भैया राज। यार, भूख लाग गया, काम ना करता है दिमाग। लावा काका, फोनवा किया उनका? उठाए तो, लेकिन यार, आवाज ना आती है। फिर से कह लेना। केकरे लगे अब मिलाए है यार? अरे अब कहूँ बुलाओ लाओ ना, चार जने में होई जे काम ना है, अटे वटे ना। नहीं अट जाए, त्रिभुवन का बुला ले, आई जाए, ठीक है, कहत रहे वही दिन। वीडियो बनावत है का? हाँ, हाँ। यार, रहा देता, तू हूँ वायरल कर देवा। अरे, तो का बा यार? अरे, अबे, मान लो, देखिए, जेकर रोकत है, कहीं का बोला था यार। अरे, तो का बा? बनावत है, तो अबे, तो तू का इसे डाल देबा पूरा? नहीं। तो फिर धुआं ना लागत आ राज? धुआं कहाँ लागे, ऊपर, ऊपर उड़ जाता है, नीचे ना लागा। अरे। बहुत सही बने आज, देखे अब। सही से लगावा, दूर में लगावा भौरिया, जौने अगिया निचवा रहा, ओकरे ऊपरे भौरिया पाके। टेंशन काहे लेता? ये यार, जैसे पावता वैसे धई देता, उठा उठा लाए पावता। इहे तो कहत ही। हाँ, हक के सोचे ना ना तू। अबे लाके देख्या। लाके तो अबे कुछ देर बाद लाके ना। देखा था आग तैयार हुई है। आ रही है, बीचे बीचे में छुआ हुआ। कंडिया और रखा। राज वर्मा। अरे कुछ बताए दे भैया, कैसे बनत, का का होए, कैसे अब एकरे बाद कौन प्रोसेस होए? भैया, अबे त खाए ना, ना बनावत ना देखे ही, मतलब खाए ही, बनावत ना देखे ही। अच्छा। अब भैया जौन जौन सामानो लाया, बेसन लाए हमरे जान में। हैं। और का लाए रहे और? आटा वाटा लाया। हाँ। और आलू लाया हा। हाँ। बैगन लाया हा। हाँ। और का लाया? धनिया। धनिया लाया हा। प्याज। प्याज लाया। लहसुन। लहसुन लाया। अदरक। अदरक, लहसुन, हाँ, सही। काली मिर्च। इतना चीज परत भैया? बहुत चीज परत। अब खाबे तुरंत पता चले, एकदम स्वर्ग में पहुँच जाबे जनाए परे, जैसे पहिला कौर मुँहे में डूबे। आज खाना नवे खाबे। अब का खाबे घंटा? हाँ। हाँ। फ्री के माल छोड़ा, मने टेंशन ना ले। मारा एकदम पटरा कइ दिया। और का? कै ठो खा लेबा? अब काका के तो पेट झरता है, तो कमे खइहैं। तब दो ठो खावे कर दो। दो ही ठी का, एक ठी खाया ना, भगबे लोटा लइके। हम तो भैया 10 ठी खावे, देखा। हाँ भाई, तो पता चले। हाँ। लगे, लगा, लगा। शुरू, अबे देखिया, इतना तगड़ा आँच बनी ना, जहाँ धरब सट्ठनी सोए, सट्ठनी खाबे। ना, एक पानी लावा डारी, एक लसम करी पहले आटा। अरे सस्ता आटा है, महंग ना है, नहीं महंग है। हाँ? कै रुपया में लाए बाटा? ये हमरे खेते में भरा हुआ, पिसा उसा तैयार करे। अच्छा, घरे का है? और का? तब तो है ये ना। भाई यार, कानी का करता है, यहाँ देखा था, खाए ना, यहाँ पेट झुराता है। आ गया भैया, लसम करे वाला। ले, लसम करा। जब ले इनके देखिया, नहीं तो धई के गीले कई दिया। गील कई देबे तो ऐसे दिक्कत ना है ना। आटा कमी ना है, लसम होए दे बस अबे। अरे वो सब जानत हैं, वो जानते हैं कितने बटवा हैं। लसम करे वाले के। वो अपने चाचा के साथे बहुत काम किए हैं, उनका सब पता है। खाली तुम्हें चूतिया, हमें तुम्हें चूतिया बना सकत, बस कि हम ना जाने।